यही में मंदिर बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। घरही में मंदिर बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। सासु के अपने हम गौरा बनाइबे, सासु के अपने हम गौरा बनाइबे। शंकर ससुर के बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। शंकर ससुर के बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। देवरु के हम अपने लक्ष्मण बनाइबे, देवरु के हम अपने लक्ष्मण बनाइबे। श्री राम सैया के बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। श्री राम के सैया बनइबे, तीरथ हम कबहू न जइबे। अरे बड़की जिज्जी, आई दुइ ठो हमहू गवाइ ली। नाहीं, नाहीं, हम अकेले गाइ लेब, तोरे सब सरसों काटे, फिर ओकरे बाद बताए थे, जानियो। हे बड़की अम्मा, एक ही पूरी दे दो, खाइ ली। तो और जरा रहा था, अब सबके दियब तब दियब, खाइ ली है। अब इंसानी तरह। अरे काटा हो जल्दी जल्दी, नेबू लाल के पूरा खेतवा काट के चला गइन तोहरे अकेले, आ तोहरे तीन तीन जनी हम नाहीं काट पावत ही, काटा जल्दी जल्दी। अरे बड़की अम्मा, घरा बनौती तो ठीक रहत है, ये सबके जीव लागत होई है, सब निहुर निहुर पुड़िया ताकत होई। हे करियऊ दहिजरू के पुतऊ, सरसों काटत है, निहुर निहुर नाहीं ताकत है, यहाँ तोरे खाने बैठ के निहारत है खबवे। हे बड़की अम्मा, कहतू तो चुप्पे से फुलगेनवा दे आई थे। दहिजरू के पूत है, बड़ा फुलगेनवा वाला बना है। काटत है, सब जनी काटे देना, तब सब जनी बैठ जइहैं। बड़की अम्मा, बड़के बप्पा नाहीं देखात हैं। अरे हमार भैया वो कहा है जकटवा के, कहे ने बहुत पछलहरवे चले खेत में सरसों काटे हैं। लेकिन वही 10 बज गए, ई जून होइ गए, देखाए नाहीं पड़ेन। पता नाहीं काहे का करे लाग, हाँ, काहे ने दूध दुहि के वैसे धइ दिया, आइब तब धिकाइब, हाँ। अरे अब बड़की अम्मा, वो घरा थोड़ी ना होइहैं, यहाँ वहाँ टहरत होइहैं, घरा होतिन तो औतिन न खेतवा में। आ का करी भैया, खाना बनावत है, एका छोड़ के जाओ नाहीं सकित, नाहीं जाए तब बताइब करिए रे। बड़की अम्मा, तुम्हें के कहेसे कि खेतवा में आज पूड़ी छाने का? अरे, अरे, वो हैजाकटवा कहेसे कि हाँ, कि वहीं चला छाना, यहाँ का छान छान लेके जाबू, सराय जाई, वहीं गरमा गरमा छानो, गरमा गरमा सब खाइ ली। बस करो, बस करो, बड़के बप्पा के हम चालाकी जान गए हैं कि बड़की अम्मा यहाँ के भेज देब, तो वहाँ अपन घूमत है मौज से। घूमे देव, घरे चलत तो उन्हें बताए आज हम। आज खाए दे देब ना तो भगवाने जनिए, बह कचवाए बाटे हम आई। अरे बड़की अम्मा, घूमे ला बतिया नाई है, और घूमत नाई होइहैं, आज सरसोईया ना पुरबहो के कटत बाटे। तो? तब तो वनके के उठवैया नाई है, तो पुरबहा अकेले बोझ कैसे उठवा लीहैं, आय? आवे दे, आवे दे, आज के बाद वे बोझ उठावे लायक नाई रही हैं, रोडे पे कायदे चले लायक नाई रही हैं। इतना हम में भूस कटे दे हैं, आज वनके दुर्गत कइ देम हैं, आवे दे। मने हो देखा दादा, घर के एक तीन तुरक ना कहे, बहिनी दीदी चार मेहरारू साथे गप सड़ाका मारे कहि देवन है। अरे तब बहन बनौते है, यही मारे आ रहे थे खेतवा लइके बनावे कि खाली हम बनाइब दिन भर। अरे जल्दी जल्दी बनाए ले होती, थोड़ी सपना कटाए ले होती हूँ। आ गए, आ गए, अपना कहाँ इतना टाइम लेता, कहाँ आज कटाए ले वगैरह तू है? अरे कहूँ रहा है ये केहू काम है? कहाँ केहू काम है रे कलुआ, कहाँ केहू काम है? ई बताओ बहन, तू कहाँ रहा वहाँ वका डांटत है? हाँ बहन, कहाँ रहा? अरे यार, हम अकेले केतना ढोई, तो कहेन चल यार सुखे ढवाए ले। सुखे बनावत रहेन खाना, तो कहेन बैठो भैया बना ली, तब चली वही लगे। तब यह आवत है, उतना देर बैठक परा सुखवा किहाँ। काहे सुखाइन कहाँ गई, वो नहीं है का? अरे भौजी, उनके तबीयत खराब है। का भा सुखे भैया? अरे भौजी, वह दिन पूरब वाले खेतवा में प्याज भौरत रही, बरसे लाग हुई, वही दिन से खांसी, जुकाम, खराश कुल धइली ही से तबीयत ठीक नाई बाटे। तो भौजी चौरहवा तैयारी के दवाई लाइन खियाइन, ठीक उक नाई हुआ तो कौनो फायदा, त पपीता के पाती वती है कुल पियावत उआवत है पीस उस के। अच्छा ठीक है, कौनो बात नाई बा, सब जनी बैठो और खाओ परसी। भौजी ऐसन है ना कि चाय पकौड़ी बनाए रहन तो बनवारी भैया भी पहुँच गएन, तो हमहू एनहू खाएन है और हमरे सबके भूख नाई है, हमरा सब ढोइत है और सब जनी खाए तब तक। करे सारे त अपनही बताए होते कि पकौड़ी सकौड़ी खाए है, पेटवा भरा बाटे है, हमहू के बीच में चपियट दे, हमहू नहीं खा पाई पूरी तरकारी। चलो बनवारी भैया कुछ काम कर लिया जा, कहाँ से हम्मे है बहुत जल्दी। चलो भैया बहरीन वाला सरसोईया ढुआवा जा बान्ह बान्ह, तब तक इनके सब खाना खाई लिए। अरे आवा हो ललका देखना फुलगेरा बहिनी, आवा खाई ला खाना सब जनी होई के बाटे, आवा तब काटू। ठीक है हमारी जीजी आवत है। हे बड़की अम्मा, तब तक हमार खाना परसा बड़की अम्मा है। अब भाग दहिजरा पूत है, तोरे पेट में तो और आग लाग बाटे, करत हऊ नहीं के। भैया बाबू लोग आपो सबके खाना खा खो तो आ जाओ, आ जाओ भैया बाबू लोग पूरी तरकारी बनाए है खबची टुक के, आओ खाई लियो। तो भैया बाबू लोग हमार वीडियो कैसे लाग, वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग। हे बड़की जीजी, बूढ़ा के नाई खाना खाए बोलाइबू जब खाना खत्म बना बाटे? हाँ रे दादा, हम तो अपने बुढ़िया खाना भुला जात रहन, बाप रे बाप। जा बेटा कल्लू, जा अपने दादी के बोला लाओ, कह दे बड़की अम्मा बोलाई है, चला खाना खाइ ले दादी, होइ गया बाटे, जा। नहीं बड़की अम्मा, पहले हमें दोकनवा जाके, हमरा बहुत भूख लाग बाटे। आ जा कर उठो, पहले बुला लाओ अपने आजी के, ठीक बाटे, तब खाया है, नाहीं तो बहुत पटाही माई पियले बाटे, तू धरे बाटे।